कबो, त हमरे साथे ठीक काम ना कैले हई। अरे हमार दुलरुआ बहिनी, हमार बच्चा हो का, हम तुहे कहि देहली है, तू रिसियाई के भागत बाटू? बतावा, अबे मौरी औरी कुछ सेरवाई ना गई, तबली तू घरे भागत बाटू, घरे जात बाटू, अम्मा ठीक काम ना कैली, ई कहत बाटू। अरे हमार रानी, तू बताइबू तब तो हम जानब का हम ठीक काम ना कैनी। देखत हो कुल नात बात या काने घाटी में कुल भाग गई ने, तू चल जाऊ, बताओ मौरिया कैसे सेरवा जाई, मत जाए। अबहिन जब तक ललकी हमार छोटकी बिटिया ना विदा होई के आ जाए, तब तक ये हमार बिटिया बड़की रानी रहतो नहीं हमरे घर। तनकी जियरा अनमान रही, नहीं तो हमें अपने ललकी के सोच सोच के बड़ी चिंता होले। हाँ अम्मा, तोरे खाली ललकिया के खाली ललकी ललकी, तोर जौन बिटिया हुआ ललकी है, हम तो केथुआ में ना हई। एतना पहिले हम जब तक रहनी मर जर के कुल काम धंधा हम कइनी नहीं, अब तोहर छोटकी बिटिया लाडली होई गइली बा, हम तो कुछ ना हई। अरे हमार बच्चा, ऐसन कौनो बात ना, तू हमार लाडली बिटिया हो, तब तो काथे मत जा। ए हमार मोटकनवा, चलो अब घरे, जहाँ नैहरे में इज्जत ना बा, नैहरे में तोके रहे के ना, हम तोके यहाँ रहा ना देब, तोके अपने घरे हम लिया चलत बाटी, बुढ़िया के बाती में मत आ, चलो अपने घरे। और हाँ मोटकी, है जौन बुढ़िया जौन तोर माई बाई, हमार सास जौन लागल है, अब तो नयका दामाद पाई गइल बा, अपने नयका दामाद साली भाली में रहल, हमें तो एक गिलास पानी तक बुढ़िया ही ना पूछल, जौन है तोर माई हमार सास हवे। अरे हमार गवहिया, तू यह तो काहे बोलत बाटा? तू ही तो हमार पहिले के गवहिया हया। खाली हम कहा खातिर पहिले के गवहिया है, तो छोटका वाला गवहिया पहिले मिल गए हो ना, तू है तोहर गवहिया रहल हो, तू है एक्का गवहिया। तो हमार झिनकुआ पापा कुछु न बोला, तो कुछ बोला बा मती करा, हमार अपने अम्मा से खुद ही न जीव उठी गयल बाए। अरे हमार झिनकुआ पापा, जब से हम अपने घरे आयल बाटी न, तब से हम खाली चुपचाप तमाशा देखत बाटी अपने अम्मा के, अपने बहिनिया के, ललकी के। हमरे बहिन ललकी के जो ना हमारी अम्मा कुल चीज देती बा, फ्रिज देहले है, कूलर देहले है, वॉशिंग मशीन देहले है, गाड़ी देहले है, ताकि हमारे बिटिया दमादे के कौनो दिक्कत ना हो। हुर्र से गाड़ी से आवा, हुर्र से गाड़ी से जा। और हम तो पैदल आवत आवत हमरे गोड़े में छाला पड़ जाला। हमारे अम्मा ने टूटई साइकिल तक ना देहले है। अरे खाली हम बाबा जी का घंटा पाही, घंटा वो लेके झुलाई। हम तब तो ना समझ पावत रहनी नी मोटकनवा त काहे रिसिया के घरे जाती बाटी। त नेवता ना करे आई लहली है, इहे कुल लखत ताके आई लहली है कि केतना मोरे अम्मा देती बा मोरे छोटकी बहिनिया के। काहे ना लखत ताकबे अम्मा, काहे हम तोर बिटिया ना है का? हम अपने झिनकुआ पप्पा का 4 महीना का कमाई का हम जुटाए जुटाए अपने के कुल कपड़ा लत्ता खरीदनी नहीं है, अपने ललकी बहिनिया के लाए के देनी, लेकिन त हमार ललकी बहिनिया जब जाए लगल त हमें भेटबो ना कइले, इतना सामान पौला घमंड में। चल मोटकनवा, जहाँ इज्जत ना है हमार, वहाँ चल, ऐसे भाग चल, यहाँ ना रुके खेतों के, चल ऐसे। अगर देख मोटकी, हम तोके बता देत बाटी, अगर रुकबी तो यहीं तक रहबी है, हमरे घरे तोके कहियो ना आवे के है। जब गाड़ी वाड़ी लेके कुछ सार सामान जैसे तो छोटकी बहिन गइली बा, वैसे अइबी तब लिया के आए तोके। अरे झिनकुआ पापा, ना, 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 हम यहाँ तो रुकब ना, तू का सोच लेला, हम यहाँ रुकब? हमारे अम्मा ही ना है, हमारे अम्मा ही जौन बहुत खराब अम्मा होइ गई बा। हे मोटकनवा, देखो, जवन तोरे जुग जमाना में चलत रहल, तवन तोके देहनी नहीं, अब जवन ओकरे जुग जमाना में चलत बा, ओके हम देहनी हवे। हाँ अम्मा, अब जवन जुग जमाना में चलत बा ना, उहे हमहू के चाही। हम तब के जुग जमाना मन का ना चाही, जवन त देहली ललकी के जवन जवन सामान, उहे उहे हमहू के चाही। हाय राजा, अब तो मजा आई, अब तो हमार मोटकी आइल मुद्दा पर वाली बात पे। हमें अपने मोटकी के खाली दुइये चूड़ी कसाई के रहल, झूठे मूठे अपने प्यार के जलवा देखाई के, अब हमार मोटकी कुल सर सामान लेके अपने घरे आई। लगल रहे मोटकी अपने लाइन पे, लगल रहे बढ़िया से, हम चुपचाप तमाशा देखब थोड़ी, हमहू आगिया में घिउआ डारल करब समय समय पे। का ए झिनकुआ पापा, का बड़बड़ात बाटे? तनकी तेज से बोला। कुछ ना ए झिनकुआ के मम्मी, हम का कहब, हम ई कहत बाटी कि चल मोटकी अपने घरे, अब यहाँ ना रहे के बा। हम तोके कवन चीज ना देल बाटी? हम तो तोके कुल चीज के लायक सुख सुविधा देल बाटी, खाली एक गड़िया तो ना ले पवली बाटी। उहो जल्दिया ले लेबा, अगर 4 महीना का पैसा ना उड़ावले हो तू अपने बहिनिया के चक्करवा में, त ना गड़िया ले भयल होई तब देख। अरे हमार झिनकुआ पप्पा, हमार मतिया, मतिया ये मारल गइली रहल, ये का बताई कि हम अपने घरो का पैसवा बर्बाद कर देनी अपने बहिनिया के चक्करवा में। ए हमार गवहिया, गुस्सा मत करा ना, हम तुहे देब, देब कुल सर सामान देब, जैसे अपनी छोटकी बिटिया के देब वैसे तोहरो लोगन के देब, लेकिन थोड़ी समय द्या। अरे हमारी अम्मा, हमें तो ना कुछ चाहिए, देखा, लेकिन हमारे झिनकुआ के मम्मी के दिल मत दुखावा। हमारे झिनकुआ के मम्मी इतना अपने नैहरवा के माने लगी, अब हम का बताई। अरे हमार बहिनी जब माने नी जैसे वैसे तो हमहू अपने बहिनी के मानी ला, लेकिन का बताई बाऊ, जनता बाटा तब उतना ना चलत रहल देनी लेनी, अब जतवा देनी लेनी चलल बाय। अरे अम्मा, मैं जानत बाटे तो खाली मोके ऐसे फुसलावत ही, सोचत ही खाली मोर मौरिया कैसे सरवा उठा, ऐसे खुद ही न भगाई देबो मोटकी के, त मोके सामान देबी, ऐसे खाली मोके अपने बतिया में फुसलावत ही है। हाँ मोटकी, हमहू के लागत बा हमारे अम्मा खाली ऐसे फुसलावत ही, तोके बहकावत ही, जैसे त हरदम बहकी जाएली। अरे हमार झिनकुआ पप्पा, तू मत बोला, हमें पता है हमारी अम्मा हमें कैसे फुसलावत बा। हम अपने अम्मा के बाती में ना आवे वाला है। अगर हमारी अम्मा जब कुली सामान खरीद के मंगाई तब हम रुकम, नहीं तो अपने घरे जाब हम। अरे हमार रानी, हमार रानी बिटिया हो, तू काहे ऐसे करती हो? ऐसे ना करे के। हमार बच्चा बहन देखत ही हम खुद ही लड़की के बियाह कई के उजरी बसी गयल बाटी। हे हमारे अम्मा, चाहे उजर जा चाहे बसी जा, हमें ना देहलू है, वही अपने छोटकी बिटिया के देहलू हो के जा सुनावा। हमें जब देबू तब कहबू त हम तुनी लेबे। आ का हमारे अम्मा उजरी मोटकी अम्मा। काहे ना, तोर पप्पा जौन पी के जाए के रोज दू दू तीन तीन शीशी टल्ली रहला, जाए के ठिकवा पे उल्टल रहला, उहे कमैया, उहे कमैया चाही मोटकी? हे हमारी अम्मा, जब बाबा पुश्तैनी पैसा गहना रखले रहना ना, तोरे पैसा गहना का कमी ना हवा, ओही में से तनकी हमें दे देबे, तोर कुछ ना होई जाई। हमें अपने मोटकी के चढ़ावे खातिर कुछ ना कुछ और उपाय करे के परी लगत है, ताकि कुछ सर सामान मिल जाए हमें। ए मोटकी, मोटकी रे, चल यहाँ से चल, अब तोके हम कब्बने से कहत ही मोटकी, चलू, चलू, अब्बे देख हम बाजारे से कुल सामान तोरे खातिर खरीदत चलब, हम अपने मोटकी के दिल दुखात ना देख सकीते। वही तोर अम्मा तोर दिल दुखा सकैनी, दिल तोरी सकैनी, हम ना अपने मोटकी के दिल दुखा तोरी सकी, त हम अपने मोटकी से बहुत प्यार करीला। ठीक है, हमार झिनकुआ पापा, अब चला, हम ना रुकब। ए अम्मा, तनकी लगाया, तनकी भेटी ले, हम चली, हम ना रहब यहीं। हमें अम्मा तोरे लगे ना आए के भेंट बोटा, अगर तोके भेंटावे को है अम्मा, त हमरे लगे आ, हम तोके भेंटी ले, हम जाब यहाँ से। हाय देख ला बहिनी लोगन, हमरे बिटिया का नखरा, उ गुस्सा के मारे लाल पियर भइली है कि अपने अम्मा के बुलावत बा अपने लगे भेंटे खातिर। ए हमार बिटिया रानी, तू कहीं मती जा, हम बिहान तुहे खातिर ट्रैक्टर ट्राली बुक कई के कुल सर सामान खरीद के तुहे बढ़िया से विदा करब, जैसे ललकी के विदा कइनी वैसे तुहके विदा करब। अगर दीदी बहिनी लोगन इतना ना हम चढ़ाए होइत त हमें लगत है कि ना कुछ मिलल होत हमें सर सामान। अरे मोरे अम्मा, मोके पता रहल, मोरे अम्मा मोर कुल बतिया मानी, काहे से मोरे अम्मा मोर कुल बात मानैले। ए अम्मा, मैं कहीं ना जाबू, मोके कुल सर सामान बिहान खरीद के बढ़िया से विदा करे। बल्कि कहबी अम्मा, दू चार दिन रुको जाबो, मैं है तोरे गवहियों के ना जाए देबो। ठीक है लोगन, चला घर में, अब घर के अंदर चला, कुल काम धंधा करे के परल बा, तोहा लोगन तो खाली लेके तमाशा कखी लगाए के बैठ जाए लिया। हाँ दोस्तों, आज का कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कॉमेडी कार्टून वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना बिल्कुल मत भूलिएगा। अगर हमारी वीडियो पसंद आए तो लाइक भी कर देना। हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी का धन्यवाद।